पाए लागी बप्पा। खुश रहो भैया, खुश रहो। अरे कम से कम बताए देते, भेज देत कौनो साधन वाधन। अरे साधन का भेजबो, पैदल ही चला आएन, वैसे नीक लागत है, बहुत दिन बाद आए ना, तो ये रस्तो वस्तो बहुत अच्छा लागत। घाम में हम जर गयो बच्चा हमार, का बताई हाल। तब? कहाँ से पैदल आवत हो? वाह, तुरकंजुआ से। हाय रे बाप, अरे कहते तो हम साइकिले चलाइत भैया। अब वही सोचेन का परेशान करी, बूढ़ बाप का परेशान करे, जानत हो, वो होत है। और बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया। धर दियो बैग। काफी पैसा एमा रखा है। अच्छा, अच्छा। हाँ, तो अबकी ज्यादा होइ गया प्रॉफिट। अबकी कमावा चला है हमें जान। अरे सब कस का है। बहुत चला है, कौनो मेर भाग गया ना, यह 2 दिन बाद फिर जाए का है हमें। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, तू कमाओ चाप के, और यही अगले साल तोहार शादी धूम धड़का से करब भाई। शादी वादी हुआ करी, पहले जौन खेतवा कहा रहे हो खरीदे, ओका खरीद लियो ना, 5 बीघावा। अरे खेतवा ले लिया भाई, जब रुपयवा तो कमाबो अंधियर, नहीं तो हम तो कह लिया। उहे लिखवही आयन है भाई खेतवा। अच्छा, अच्छा। तब वही लिखा है, से चला जाई। अब तू अपन तोहार विचार बहुत ठीक है। हाँ। ये तो कहे थे लड़कन का पढ़ाई लिखाई लियो, चाहे नून रोटी खाओ। और का? हाँ, तू जाओ खाई लियो, तू कर, अब आराम कर लियो, नहाए वहाए लियो। ना, हम खाबो अब ना। हाँ। हम जाई थे उनसे मिले, एक दिन हमारे बहुत खास दोस्त हो, फोन वोन बीचे बीचे मिलावा करे। अरे तब नहाए खाए लियो भैया, तब चला जाए, अब भेटाए लियो। या, नाई ठिकात उनसे पहले हमें मिले दियो। अब भैया ऐसे तो खाई तो रस्तों में खाए ना होटल पर ना। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, जाओ तब जाओ। बकरा का चुस्ता खाया ना। अच्छा। बहुत मजबूत होता है। ठीक है, तब जाओ। ठीक। ले जाए, धर जी बैगवा घरा में। Oh no! और भाई, का हाल है? अरे बिलान दास भाई, कहिया आए हो? जस्ट अब्बे ही आयन है। अरे यार, इतना दिन तुका परदेस गए होगे, कब्बो हालो चाल नहीं लिहो यार। भाई तो अब्बे आयन है, बैगवा भाग घरा। हाँ, हाँ। और जुरते हम गयन, और कहना अब यही लागे ब्लड प्रेशर भैया से मिला था। अरे वो तो मिलो, आज तो मिलो, लेकिन परदेसो में रहो तो बहुत कुछ करने हाल चाल लिहो यार। नहीं, कमवा असल में बहुत ज्यादा रहत है ना, टाइमे नहीं मिलत रहत है। चलो, यही नहीं कर रहे हो फोन में कि कुछ खर्चा पानी न दिए के पड़े। खर्चा पानी कौन बात है, तेरा पैसा लेके आए हैं भाई, कौन टेंशन है पैसा की? यार संझक पार्टी वार्टी दियो कुछ। संझक तहार वाला सिस्टम रही। ना, अबकी हमें टेंशन होत रहा भाई कि हर चक्कर में जा रहे हो, एक दो चक्कर बिना फोन करत रहे हो, अबकी गयो कुछ चक्कर मिलेबो नहीं, कमवा ज्यादा हो गया। एक दिन हम मिलेबो के उठाइबो के तो पता नहीं कौन उठाए, इसके अभी बिजी हैं। तो बिजी रहन। अच्छा। हाँ। और बताओ हाल चाल? और सब बढ़िया। तो कमाओ तो और कारोबार बढ़ गए होई तहार। बहुत ज्यादा बढ़ गए, पैसा काफी कमाई गए, ढेर लेके आए हैं। अच्छा। तब। नहीं तो बढ़िया है यार, कम से कम अपने इसी इलाका में तो एक ठो जबर मनई बाटे और क्यों हइयो नहीं है। अब पहले की स्थिति जानते हो कितना गरीब था। पहले कहाँ यार, एक दिन खात रहो, एक दिन उपास रहत रहे हो। तब बप्पा हमरे भीख मांग के लाव रहे। अरे हटाओ, दिन सब याद न करो, सब एक दिन बराबर नहीं हुआ। पता नहीं कितना दिन तो गए तोहरे घरा मांग के लाए, उहे दिना नहीं भुलाइत ना। अरे वो तो सब दोस्ती में रहत, कब भैया हम नहीं कहता, एहसान करे हैं, कब्बो ना कब्बो केहू के ऊपर आ सकत हो। सही बात है, सही बात। हुआ ना होता। बतवाई लो, बतवाई लो। हेलो। हेलो। हाँ। हाँ, और ठीक बा? अरे ठीक है यार, तू ही सोचे रहे तो तोहार फोनो आई गवा। अच्छा। और खाना खाओ? कहाँ, जब तक तोका देख ली इतना है, जब तक खाना कहाँ खाई थे हम? अच्छा, तो आओ देख लियो। अरे अब तो सोचे रहे ना आवे के यहाँ, लेकिन थोड़ा हमें काम रहा है, जिन मेरे दोस्त आए गए रहे शहर से नहीं। अच्छा, तो उन्हें बतवाए में बाज गए रहे। और बताओ। और बढ़िया बा, आपन बताओ। ठीक है, बुखरवा था ठीक है? हाँ भाई, थोड़े थोड़े बाय। जब तुमसे कहन कि टाइम टाइम से दवाई खाओ करो, तोहका तकलीफ होत हो तो हमें तकलीफ होत है। अबे खाई थे दवाई। बहुत तो खात हो, लान है दवाई, एक दिन दवाई खात खाबे नहीं की तू दवाइये। तीत लागत दवाइया। तीत लागत है, तो दवाई कौन नीको होत है? अच्छा ठीक बा, अब से खाई लिया करबे। हाँ, खाई लिया करो, टाइम से खाना खाओ करो, कहूँ जान पाए ना, अगर खाना नहीं खाती हो, दवाई नहीं खाती हो, तो फिर जान लो, अब की मिलबो तो मरबो करब हम। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, अच्छा चलो ठीक है, अब मिलाई थे एक दिन, हमरे दोस्त ने बतवाई लिया है। अच्छा ठीक है, बाय। Bye, bye. कहो, खूब गुल खिलावत हो यार। का करी यार भैया, बड़ी मस्त लड़की है यार। हाँ। लड़की का मेहरारू। अरे मेहरारू पटाया। अरे भैया, भाई ओकरे लड़की उड़की ना है को, ओकर मर्दा सार एकदम बहल्ला है। अच्छा। हाँ, मगर दम्मो में ना है सारे के रे। हाँ। हाँ। सनपाता टाइप के होई ना? दिना भर ऐसे जाई रहती है, है ना? हाँ। तो जैसे वल्ली जोते सोई जाई। अब भैया तोहरे सबके मजा है बाबू, कहाँ ही किस्मत हमार है। दोस्त हमारो का अपना नहीं कह सकी थे यार। काव कर, काव? मतलब अगर यार कुछ मन करत हो तो बताओ। तब अब कहाँ इतना अच्छी अच्छी लड़की ही भाई कि वही से जैसे हम बतवाए ना नब्बे है। हाँ। हाँ, और का? हमारो हम हो से ऐसे बतवाए तो हो। हम तो कहा छोड़ दे भाई, तू ही यार। आपन काम चलाओ। हाँ। हाँ, ओकर मर्दा कहन बहल्ला है सार, तो उनको ध्यान नहीं देते, सुबेरे काम में चला जाई, संझा का थका रही, सोई जाई। नहीं, नहीं, असल में कौनो बात हो, पैसा कौड़ी लेके तो नहीं टेंशन है, वो दे दिया। पैसा कौड़ी भैया देबो तो और खुश रही हो। अच्छा। हाँ, मेन चीज पैसवा है। अब हमरे पास पैसा उतना बचा नहीं, हम गिन टूट ओकरे चक्कर में यहाँ। पैसा हमरे बहुत है, जितना कहो जितना। अरे भाई, तो तू आधी रात पर चला रहा, जब बोलेबो दौड़ा चली आई भैया, खाली पैसा वैसा दिखाओ बस। तो एक काम करो ना। हाँ। कब चला जाए वैसे तब? तू अब्बे चलो, अब्बे चली। अब्बे चली? अब्बे चलो, नहीं काल चलो, नहीं परसों चलो, तू जब कहो जब यार। ना तो अब्बे चलो यार। तो यही आगे चलो। चलो। चट मंगनी पट बियाह यार, चलो, चलो। दो राय वाली बात। कुछ पैसा वैसा रखे हो? कहाँ पैसा रखे न, अभी तक के होइबे नहीं कीन तो। हाँ, चलो। बैठो भैया। ई का हो? घरम का? बोला बतवाए गए हो। के हो इनके तू? कुछ ना, ऐसे जान पहचान है। अरे तू जेकर लाई गए उनके के हो? हम उनके? हाँ। मरद हुई। मरद हो? हाँ। अरे यार, तब तोहरे मेहरारू का वो लइके अंदरवा हमरे दोसवा? अरे कुछ ना, वो सब चलत है इसे। अच्छा। चलत है? वो रोजी रोटी हो भैया। रोजी रोटी हुआ? तब और का? चलो ठीक है भैया, तार मेहरारू हुए, जौन मन कहे जौन करो, कौन दिक्कत है? चलत है इसे। वो तो चलता है। बड़ा देर हो जात है, निकरत ना आए है यार। ब्लड प्रेशर भैया, आओ इतनी भर बहरवा। काहे धाधा हो? अरे धाधा हन भाई, नाई देख जात हमसे यही मेर के काम, ई तो गलत होत है किसान। डराओ ना। तुहूँ चाहे तो तोहरो काम हो जाई। हाँ, तब तो ठीक है यार। यही कहते हम अइबे किहन है साला। तब और? और बढ़िया है भैया, लेकिन तोहरे का भड़ुआ हम नाई देखेन। भड़ुआ वड़ुआ कहो ना, मारा बब्बा चश्मा वश्मा छटक जाई तहार। नहीं तो भड़ुआ कहा जाते है मेरे आदमी ना, कि जैसे खुद के मेहरारू रहा है सामने लेके जाओ चाहे जहाँ। अच्छा, ई बता दियो कि कोनो चीज खियाल जात है? अरे तब अब का बताई तुमसे यार। लव मैरिज किया ना भैया सदिया में। हाँ, नहीं, नहीं, लव मैरिज किया हो, वो तब ही काम हो सकता है। ओह नो! ये का करे ब्लड प्रेशर घरम गया ऐसे बैठो। हो? अरे गए ना बाबू के घर आ जाकर छज्जवा थोड़ा टूट बाटे ना। हाँ। तो हम कहते देखी कितना सीमेंट लागी तो लगवाई दी। नहीं, नहीं, देख लियो, ठीक है। तो जैसे इनका घर तू ही देखा था ना? अब कुल हम ही कहले इतना है, आज रख लियो तो फिर काले में तो दे दे। ठीक है। तो इनके पैसा उन्हें दिया था? वह कमाल करके ध्यान बाटे। अच्छा, अच्छा, हाँ। सिरमिटिया का है? हाँ, वही कुल के लागत है तो दिए। तो इन्हीं बुलाए ले जाए, चाहे देख लेती। ये सब पता है, मैंने तुझसे का बताया ना? वो जानकार ही है, पढ़े नहीं, लिखे। तो इन्हें उल्टा सीधा कह दिया, भैया माफ कर दो, भड़ुआ उड़ुआ कह दिया। नहीं, भड़ुआ नहीं भाई, दलाल भले कह दो, चलिए। अच्छा। ए। हाँ। अरे मतलब वो है भड़ुआ दलाल लगता है वैसे यार, तू ना समझ पाते तो का बताइए हम? तो तुम्हारा हल्ला करे कौन जरूरत है? तो काम हो जाए। भैया, कि जैसे सींक सिरमिट तो देख आयो, तो हम हो देख आई, जैसे कुछ कमी हो तो। घोरे वाला मशीनिया सही है तो हाँ। हाँ। हाँ, तब घोर सका तो छज्जा तो ही घोर। ठीक है भैया, आओ तो। ठीक है वैसे तो जैसे ही रहूँ यहाँ, यहाँ तो कोनो दिक्कत तो ना है। अब एका लेके आई हैं तो कोनो दिक्कत ना है। अरे यार, तुम पैसे की टेंशन लियो, बहुत बड़ मनई है। देखो दिल लगाना। हाँ। ये हुए हमारे पक्का मित्र। अच्छा। ये जैसे हम वैसे ही न हूँ। बचपन में हमरे जब से हाँ, लंगोटिया यार रहे। हाँ, छोट छोट रहन ऐसे बिना नैकर पहिरे भागा रहा। हाँ। तब से हमारे पूरे गाँव में खम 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 भागा जा रहा करधन पहिरे। हाँ। हाँ, तो इनके कहानी है, जैसे इनके सामान वैसे हमार सामान। हाँ। दिल लगाना जैसे ये वैसे हम। हाँ, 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 तो कोनो दिक्कत का काम नहीं, चाहे जब अइहें जइहें, तो कुछ और दिल लगना जी ना, हम पूना मा, बम्बई मा, बेंगलुरु मा, हाँ। बहुत बड़ा सेठ हन, पैसा कमी ना आए हमरे लगे। हाँ, तो बाबा। हाँ। पता नहीं कितना तो बिल्डिंग बनवाए बड़ा बड़ा हुआ। बहुत बिल्डिंग बनवाए दिहन है। अब यह है कि जैसे ये सब काम नाई ठीक पर तुम्हारे बप्पा ना कहूँ कुछ। अरे, ये सब कानो खान खबर ना करिए भैया। हाँ, जो भाई उधर बताओ। बताइए तो उनके घर जाके। का करे हम जाब कहूँ का? तू का पैसा मतलब है ना? हाँ। तो पैसा पाओ तो वो खा लियो। सही बात है तू भाई। खाबो की हाँ? अरे पैसा करके तो गांड मराओ था यार वहाँ। अरे गांड मराए तूने कराई था। चुप रहो, पैसा पाओ तो चुप रहो, जो कहीं सुना था। हाँ। हाँ, ते पैसा करते कुछ भी कह सकत हैं। तब ठीक है भाई, हाँ। ये चाहबे करी ना, ई जौन धंधा करते कहाँ होई पाई? तब ये मेरे के क्यों कराए पाई, मोहरे बैठा रहे अंदर, वहाँ जात बाटे मनई लोग। नहीं, नहीं, ये तब क्यों नहीं करवाई पावत है? ये मर्द मने, ये मर्द लोग सब कही पावत हैं। दलाली वाला काम। फिर दलाल के। दिल लगना से कुछ हमार बातचीत परिचय करवाए जाओ, बतवाओ, जाओ। बतवा लो घर में। जाओ घर में बतवाओ। 2 मिनट, 2 मिनट। ना है बहिन, आ जाबे। हाँ। वो नंबर वंबर देवाए दियो, अगर इच्छा हो वह तो। मोबाइल यहाँ ले लो। लाओ, मैं नोट कर दिया अपन नंबर। दे दियो। अब वैसे फोनवा ना ठीक लागत यार, आईफोन दवाई दी हो। अब भैया तार पहुंचो तो दवाई दो। दवाई दी। ठीक है, ठीक। देखो, ये हमार व्हाट्सएप नंबर हुए। हाँ। कभी भी एनी टाइम फोन मिलाइ लिया करो, कौनो दिक्कत ना है। हाँ, हेलो। हाँ, ठीक। अब हमहू से बतुए जैसे तू से बतुआ रहे। अरे बिल्कुल। अरे हम लगा के दे दिया करब। चलो ठीक है, ठीक है। तब चला जाता है। जैसे ट्रायल लेको तो ले लो, ट्रायल क्लास फ्री है। ना, ट्रायल प्रायल ना है। ठीक है, जाओ भैया। हेलो, का खर्चा पानी रख ली। अबला नारी हो, तू कहाँ पैसा पाओ कि ना हो? हाँ, सही है। हाँ। पिए खाए 100 रुपया दे दियो यार, नहीं तो कचकरी पे मार के छोड़ ली। भड़ुआ दे दी? हाँ, दे दो। हेलो। ले रे भड़ुआ पकड़। चल ठीक है रे, धइ ले, धइ ले। का धइ ली? अब और का दे दिए? अबे एक चक्कर ही बनाई दिया। आयो हमरे महारे। हाँ। तो ये भड़ुआ एका कुल ना हमरे यहाँ करो। ठीक है, तोहरे मुँह में कहब ना। हाँ। अरे हम तो अरे यार, तो हम इज्जतदार कहब। अब खुश हो? हाँ। ठीक है। अरे भाई, इतना इज्जत है, इतना इज्जत है कि झूलत है हाथ भर यार, बस। सही कहा तुम। जैसे अइबे, हाँ। इज्जतदार भैया नमस्ते। हाँ, बस ये कहा, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, भड़ुआ ना कहा जी। तब दिल लगना जाई, हाँ? जाओ, आओ फिर बात है। ये तो जैसे एकदम यार रुई है। बड़ा मुलायम बादाम का तेल लगा। हाँ, आओ, चलो। चलो, चलो तो भाई भड़ुआ, ओ सॉरी। चल, जाइत है। हाँ, ठीक है। हेलो, पैसा हम 200 रुपया रख ली था। हाँ। पिए कहीं आओ, तू बाकी रखे रहो। अब की तो बहुत अच्छा ग्राहक रहा ना। बहुत बढ़िया, मन लागत है जो उनका और साथ सुनो, उ जौन भड़ोड़ो का तने भाई बुरा ना माना करो तू। लाग जात है गुस्सा। दोनों मियाँ से तो आवत ही न, और तू और नया साड़ी ले आओ, नया कपड़ा ले आओ। हाँ, लावत पड़ी। हाँ, टंच लागो एकदम। लाओ मिलाई, देखी का करत ही दिल लगना जी। हेलो। हेलो। के, दिल लगने बोलत ही? हाँ, हाँ, दिल लगने बोलत ही। और का हाल चाल है? बढ़िया, आपन बताओ। हमरो बढ़िया है। अरे, हम रतिया भर सोए नाहीं पायन। अच्छा, तो जौन कलिया और हाँ, वही बोल। अच्छा, हाँ, नंबरवा भी नहीं देखे। अब मने ऐसे भुलाई जा पाओ? नहीं, नहीं, नंबरवा ध्यान नहीं देना, अभी ये देखे न है। हाँ। हाँ। और बढ़िया है? और सब बढ़िया है, बस ये जियरा नाई लागत तोहरे बिना। अच्छा, तो घर आओ। अरे, वैसे फोनवा ही पा जैसे थोड़ बहुत अपन। फोनवा से? हाँ, जैसे कुछ ऐसे कुल सब बतुआत ना है भाई, पहली बार हम बतुआइत है। हाँ, हाँ। भाभी हुए तहार। अच्छा। हाँ। कहिया? अरे चुप रहो बे, बतुआई लिए जो हमें। हेलो। के बोला था और? अरे एक जने और हुए, मतलब जान लियो कि तहार दियावर हुए एक हिसाब से। अच्छा, अच्छा, लइ आए औरों पे। उन्हें का करे, हम लइके ही भाई। भाई लिहा चल यार। अरे लिहा चला यार। हेलो। ठीक। हाँ, का कहा था? अरे वो कहा रहे कि लिहाओ, लिहाओ, जैसा भाई हम जब तक हाँ नहीं आना, जब तक गैर आदमी का हम ना लाई पाई, अपना हम अइबे। तो ये बताओ कि जैसे कुछ तुहे खरीदे उरीदे है? कौन सी? कुछ खरीदे उरीदे के तुहे? हाँ, खरीदे के रहा, लेकिन आओ तब चला जाए कहूँ। नाही, हम सोचा रहन कुछ लइका आई। अच्छा, तुम लइ आओ। और लाई पैसा दे दी नगद। हाँ, पैसा लइ आओ, हम खरीद लेबे। अब सुनो, हम तो कही थे ना कि जौन तहार एक ठो भड़ुआ मर्दान आए है। हाँ, हाँ। वहू का हटाए दियो लाइन से, अब हम आई गए तो कौन दिक्कत है? नाही, ओका हटाए देब तो नाही। और जे ब्लड प्रेशर है, उन्हें सबका छोड़ो, वे सब दलिद्र आदमी है, कौनो कुछ कह पइहे तहार, हम पैसा वाला आदमी हम। भगा ले। हाँ, वरना तो छोड़ दिए भाई। हाँ। तब एक ठो चुम्मा दे दिए। नाही, आओ, यहीं कर देबे। वहीं अइबे तब? हाँ। अच्छा, ठीक है भाई, वैसे पर मुहा कुछ मिठाई जात, लेकिन अब का बताई। नाही, वही आओ तब। ठीक है, ठीक है, रखो ना, तब अब हम बाद में मिलाइत है। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ। के होय भाई? अरे, अब तू ना ही जाना तो भैया, हाँ। हमार किस्मत सजाए का। शहर वाली हो? शहर के ना, यही गाँव में एक होय। बे? और का? का भी अबहीं तू 2 दिन पहले आयो है यार। बा, वसे ना आए मतलब है ना, सटियाए ले गए ना, ओकरे बाद ई सब बात जौन है, कहूँ बतायो ना हमरे पप्पा से। कहाँ है कालिया चाचा? कालिया चाचा कहूँ गए हैं, बताओ, बताओ ना, तोहरो कब्बो कब्बो हम सिस्टम बनवाए दियो। हाँ। हाँ। आइया बिना अंदाज का करत हो? बैठो, कुछ नहीं, बैठा रहे। कहाँ रहे रे, पहले बताएं। यहीं रहना है। अरे, यहीं बैठा रहना अपन छाहे बढ़िया। कब से हम तोहे घरे अगोरित है। हाँ। जौन है खेतवा के बातचीत गएन हा, का आयन? अच्छा, अच्छा। और बयाना दयान है 20,000 रुपया ओका। हाँ। हाँ, और ओका रुपया की व्यवस्था करो, चलो लिखाई ली। का बताई, बड़ी टेंशन वाली बात है, खाना यही पाए नहीं खाए पाए ना। का भाई? अरे हुआँ जौने पार्टिया मा कमवा करी थे, पैसवा ही फंस गवा। सरकारी परपंच रहा, अब ऊपर मुकदमा चले लाग बिल्डिंगिया, अब पैसवा बाज गवा। तो वही दिन तो हमसे आयो कहो कि बैग भर के रुपया लायन है, अब कहाँ चला गए रुपया तो? बैग भर के ना, 10-20 हजार रुपया रहा परा हुई है वही पैसवा, तो उतरे में कहाँ कुछ अबे हुआ? कल है तो देखे ना भाई, धरे रहे हो, जब हम धरे रहे चाचा। अरे तो 10-20 हजार रुपया ना धरे रहा। खेते की बात है, 10 लाख रुपया लागी, 10-20 हजार का हुई जवाइन हो भाई। अच्छा। दलिद्र आदमी, एक एक पैसा के तरसे वाले, का जाने खेते के बारे में। तुहैं हम लाख बाजी समझायन। का? यस चौदबैधा आदमी के साथे ना रहो, मगर तू अपने आदत से मजबूर हो। तो साथे रहे का, तो बैठ के तो भगाई दियो का? बा जाइत है यार। नहीं, बैठो, बैठो, बैठो। देखो, चला गवा, भगाई दियो। चला गवा तो का हमें दिया था? का दिया था? हाँ। अरे तो यही में ना यारी दोस्ती में करा करो, बेइज्जत। अमीर के पिछवारा नीक होत है और गरीबे का अगवारा नहीं ठीक होत है। कितना हम तुम्हें अकिल दी साले, खोपड़ी हमारे बुद्धि ओराई गवा। अब जैसे जान पर पैसा ना लाइन, जैसे डांटे ला क्यों? फंस गवा के। फंस नाई गवा, 4 बीघा लिखा लिया तो तोहरे काम में आई, तोहरे लड़के वालन के काम में आई। तब अब की नाई लिखा हम कई रोज के मेहमान हन। उ तो तू तो ना आए, हम जानित है, कौनो मेर जियत खात हो। ऐसा है कि पैसवा अब ना आई पाई, काहे से बाज के है, तो अगले बार जब आई पाए, तब लिखा लिया जाए। हाँ? तब बैनवा जौन दे दिहन का करी? बैनवा वापस ले लियो। वापस दी? तो बैनवा परा रह दियो, अब की अइबे तो ले लियो। अब जस कहो, तोहरे हिसाब किताब से चले है। तब पैसवा ना है, तब कहाँ से ले आई भाई? अब चलो का करी तब? चलो कोनो मेर कहाँ हम प्लान बैठाई, घरा चलबो कि ही रहो? नहीं, हम घरा नहीं जाब, हम जा रहे हैं, थोड़े काम रहा। कहाँ? जाई देखी वही पैसों जुगाड़ पर। इनसे बतवाई ली, ठीक आदमी हुए तो ठीक परी। अच्छा, अच्छा। हाँ। कौनो और व्यवस्था कर देते तो बड़ा अच्छा हो तो जाए। वही कहती जाइत है। ठीक है, तब जाओ। हाँ। जाओ तू। जाइत है। भैया? हाँ। हाँ। का हो गोबरे? का हो लाड़ गोबरे, हुआँ गुस्सा लाग है बस। का भवा? का भवा, का भवा? वही देखे ना रहा, तोहरे बप्पा का का लियो का? बे, उ साला बहुत हरामी टाइप के भाई, है व्यवहारी में है, दगाबाज करवाए कुछ दिया। बोले ना वही, मैं काव काव कह रहा। अरे तू चला आयो है ना, पकड़ के डटैया दबाए रहे। आय? तब? सही में? और का? अब रिसियाव ना, अब चली, वहीं जहाँ बताया ना, वहीं जाई था। सही में जात हो? तब आओ चली, तू दिखाई लाई। चलो, ठीक। हाँ? ऐसे आओ। जय राम भड़वा इज्जतदार। ये कौन? भड़वा भी इज्जतदार। हाँ, वही। हाँ? चिरंजी नाम है हमार। ये के हुआ? के? ये? उनके मरद हुए। है, तब का यार, हम हई दासा रहे, बट। तब मुँह ते काहे मुने रही? हम सोचा रहे ना, कहूँ पियल ना जावे जाए। ना, वो सब काम ना है। हाँ। सब फिट मामला है, तू चुप्पा छोरी वाला काम ना है। वह तो तब कवन टेंशन यार। तब। ये का, तू का बोला? छोट है। अरे छोट है चाहे बड़ा, उसे का मतलब? लबर लबर करत हो, हमार दोस्त हो। वाह। हरामी साले, औकात न रहो। हाँ? जौन काम करो तो वह काम करो, समझा लियो। का हमेशा बोला करते हो? नहीं, काम चला जाए। नहीं जा। नहीं बैठो भैया, नहीं बोलो। बदतमीज, पता नहीं कहाँ से, एहमे से काम नहीं ठीक, पर तो पैसा बल भर दी थे, तब काहे लबर लबर कर। औकात भूला है आपन। अच्छा बनाए हो। हाँ। तब वह आए रहे हम तारे घूमे और ये हथवा में देखी तो अच्छा तू नहवा ना आए रखा है वही में ना, जो ऐसा बड़ा बड़ा रहा था। ना, हम बना लिया। पलसे अलसे लगा लियो, वो थोड़ा ठीक लागत है डाइन गति, सही बताई था। या अभी छोट है, कहाँ ठीक परत है कि ना है? हाँ। वह बात बताई था ना। और या ऐसे कुल अब अगर मेहंदी छपवाई लियो बढ़िया बढ़िया, हियाँ से हियाँ तक, तब आउ नीक लागे, ऐसे पीछे मजुअन छपवाई लियो। अब कंगन उंगन लेके दे दो बिरांदा भाई, देखत हो यार, कैस नाई, कंगनवा बाजे लागत है, नाई ठीक करत है ना। अच्छा। हाँ, हाँ। कंगन नाई ठीक परी, हाथ खाली रह चाहिए। हाँ। तब, अब का हो, जैसे का? पैसवा लाओ। पैसवा के तो काहे लबर लबर करत हो, पैसा बाल भर दी है। अरे ट्रांसफर करे ना मोबाइल, कितना बताए दो ना। कितना की? हाँ, 10,000। चलो ठीक। 10,000 ट्रांसफर मोबाइल किहन, ओकरे बाद अब हम लगा दन दिए चुप्पा। हमार इनका सिस्टम, आओ चली, तब आओ। जात हो? मान गए भाई यार। हाँ, मान गया। तोरे अस मर्द हेरे ना मिली कहूँ। चुप रहो, बैठा रहो, बचकंडा इधर, ना जानती कुछ। बढ़िया भड़ुआ ही तो। वो मार भड़ाक से तुमका। आ गए भाई? हाँ, आइ गए ना, आइ गए। ऐसे बैठा। अरे चुप बैठे रहो। अरे यार, हम का करे हैं भाई? अरे आए, आए ना यार, चुप रहो, काम चले दियो ना। बहुत टाइम लगा दियो। पसीना सीना निकल के भाई यार। अरे पैदल चले परा हुआ, जंगलवा तक गया ना। हाँ। और जितना साँड़ बहेला रहे तोरे खेते, सब पूरा भगाए दिहन भैया। अच्छा। गन्ना चूस रहा। पूछो इनसे। तू चिल्लाने रहा कि ये चिल्लाने ने? भाई हम ही हाँ हाँ करा रहे भाई, पूरा भगाए दिहन है, कुछ नहीं। हाँ। तब? बहुत बढ़िया काम कियो। तब वो तो हम कहे ना कि बढ़िया काम हुआ। तो दिल लगना, जैसे हमने कोनो कसर तो ना है? ना। पैसा कौन? हाँ, अगर कसर हो तो इनके हम चली। हाँ, ना, कि तू कहाँ जाबो? अरे भाई। चूतिया साले नहीं का पटका पर छितरा जाबो, फालतू बात ना करो, हम तुम्हें बताई थे ना। अच्छा। हाँ। चलो ठीक है। तो भैया जैसे कुछ ही यही में ना सिस्टम रहा अनलिमिटेड वाला हो कि जैसे परदेस लिहा जाई? नहीं भैया, ये कुल सुविधा ना, जेकर गर्ज होत है, जे यहाँ तक आवत है। हाँ। बताओ ही नहीं। का बताओ? कहत रहेन कि चली जाए। कहाँ? इन्हीं सथवा। मैं तो घर अकेले। तू रहबो नहीं? तुम अकेले रही? तब अकेले का करबो, अकेले नहीं रहबो। अरे भड़ुआ, ते दूसर लिहाए यार। तो चुप रहो भाई, ते ना जमती, लड़क पिल्ली। हम ई कह रहेन कि 10 लाख रुपया इकट्ठे दे दी। हाँ। अब चले हुए रहा है हमरे सथवा, बिचो बिचो चली आवा करिए तोहरे घरा। ना ठिकात भाई। हाँ? एमे ना ठिकाई। बतिया सही है, इन्हों के खाना वाना बना के खवाई। सही बात है। चलो, अब जब तक यहाँ हैं, जब तक आप अब हमरे 2 महीना में कमा ली थे भैया, 10-20 तब का करे यार, उतना खेत वोत है, का करे शहर जाबो तो हो हुआ। शहर जाए मना ना, एक हाथ हाँ, तो का करे जाबो, तब? ना जाओ, ही रहो ना। ना ही जाब अब। इतना खेत वेत बा तो है। हाँ। तब बप्पा हमरे ये बोले। अरे एक बिस्सा निकाल दी हो यार, देखा जाए फिर। और तो हम तोहरे अकेला ये हो तू। बस और का। तब अब चलित है ना, अब बाद में आइब। और पैसवा और इन्हें दे दिया ना मोबाइलिया वाला। हाँ। हाँ। और भाई 10,000 और दिया है। आईफोन ले कहा? आईफोन हम लाइके दे दिया भाई। और ये इतना पैसा जौन है, तू अपन पी खाए लियो। ठीक है। ठीक है? अरे तो हमरे बारे में बतुआओ। चल सारे निकल। कुत्ता साले नहीं के लबर लबर पेले अवसान नहीं देखत तार भाभी हुआ है। भाभी बदतमीजी कर जाते, माँ के समान हुआ थी। हाँ? चूतिया साले को। रह दे ना, डांटो जाते। अरे भाई, नया खून हो, छरछरा। तो छरछराए तो छरछराए का हुआ था? छरछराए तो भाभी से ऐसे हो जाता है। यही में मने ना लावा करो। चुप रह भड़ुआ, तै ना बोल बस। चुप रह सारे, तै नाई मनबे मारे परी। तो इस का बोला था, हमार तहार मैटर है जब। तो मैटर है तो का नहीं बोले? ओकर मेहरारू हुए, हमारू रखियल हुए, दुनिया संसार जानत है, हम खुल्ला करीत है। तार बप्पा? बप्पा ना है, बप्पा के देखो, कहूँ कहा ना, मार डरी है सार। आप चलिए। चलो। देर ना लगाओ। चली था दिल लगाना। हाँ, ठीक। चलो तब जाई था उसका। अच्छा, जैसे रात बिरात आई 12 बजे। चाहे जब आओ, एक आवाज मारबो, उठ के बैठब, काम हो जाए। खेत खलिहान में जाई, बतवाई दी वो बात। खेत खलिहान तो चाहे रात के, लेकिन 5 बजे तक लाग सुबह थे, कह दिया करो घरे। हाँ। बस तू रात भर चाहे गायब करे रहो। ठीक है, ठीक है। ना, कार्य धई दिया करो ना, ओका दूसर हम समझ गए ना। चलो। ये बताओ, तोरे बलबली सवार है? इज्जत से बोले हो, के हो तू हमें मेरे बोले हो? के हुए? हाँ। मने हमरे कमाई खा रहे, बताओ तो के हुए हम? जब खात रहेन तब खात रहेन, अब नाई खाई। तो कुकुर का आदत ना छूट जाए, ठीक है? चाहे जौन हुआ, अब हमार बिलान दास है, वनई के साथे हम जे मरब, तोहरे साथे नाई। बिलान दास का हम लेके आ रहे हैं कि तू लेके आ रही हो? चाहे जे लेके आए। तो हमार फोनवा काहे उठाव रही रे? काहे उठाई फोन? तो हमार मोबाइल दे। तहार फोन रहा? तब के खरीद के दी ना? नहीं लियो तहार। याद करो, जब तोहरे बटन वाला मोबाइल नहीं रहा, तो हम टच वाला खरीद के लाके तुका दिया ना। दिए रहो तो तोहरो गर्ज रहा, तब देत रहे हो। अच्छा, थोड़ा गड्डी का मोटा मिलेला, हाँ। तेवर बदल के जरूरत है। हाँ। चला तो भाग के तू हमरे यहाँ से। नहीं जा, कुछ कह लेबो। कह ले बहुत और चल। कुछ। छोड़ दे हाथ, हमारे मारब बस। अरे यार, मरबा तो हमरे हाथ लेके, बस थपिया ढाई देबी अब अब एक कुछ मार नहीं तो हमार पूरा पैसा जे तो नाम तो का खवाइन बाटे। तो तू जो हमरे साथे करे हो का, चल लौटा। वो का कैसे लौटार दी? कैसे वो का भड़वा सारे पहला हमार पूरा पैसा दिए। काहे? बड़ी आई है हुआं, नखरा देखावत ही। आए है बड़ा। अब चला काल करा बिलान दसो से नहीं मिले, तू वो छोड़ देबो। बिलान दसो के ना छोड़ब। अरे चलो। हाँ। उतना पैसा वो करे ओका छोड़ब भला? पैसा, तो तू पैसा करती तब मरत हूँ। तब और का करती मरी? एकर मतलब हम का पैसा करती मरत रहे? हाँ, तब जान जाओ अब, तोहरे पास अब ना है। अरे तो हम कही थे कि तू हमें छोड़ दियो, बिलान दास का छोड़ दियो, हम तो कही थे उन्हों रहे, हम रही। नाही, नाही, हम तुहे नाही, तू जाओ, हम तोहर मुँह नहीं देखे चाहित। जाओ। अब उठा के बाल्टी ना, मुड़ा पड़ के मर जाबो तो देख लियो, मार देबी, इज्जतिया बन जाई तोहार। इज्जतिया हुआ तब तो मरबो हमें। हाँ। बड़ी आई है, जा, तेरे से दाम लौटी हम हाँ, हाँ, ठीक है? तब का चल, भाग, भाग। और गोबरे भाई, का करत हो? कुछो ना है। हाँ। का करी था का? अरे तो काहे यार ऐंठ ऐंठ के बोलत हो, हम नाहीं जान पाई थे। ऐंठ के का ना बोली यार, कल का का हमरे साथे वहीं करे है। काव करेन, कुछ तो नाहीं करेन। वहीं गरिया हो वही समनवा। अरे तो भाभी का माँ के समान माना। भाभी, भाभी कब बन गई? भाभी कब बन गई? तब का, ओका भाभी कहा जाता है? तब का कहा जाता है? उल्टा तो जबान निकाले ना, हम मुँह मारत तोरे हो, बताई दी था। तो भाभी कब हो गई? हाँ, चली, फिर जा। कहाँ? वहीं। तो आज हमें भैया चाही। का सारे तहिका चाही रे? अरे यार, चुम्मा उम्मा देवा सकत हो कि उतना ना कह सकत हो? अबे सार, फिर अब कनपटिया धइ के हरामी सारे, तोरे समझ में ना आवत है। जाओ तो हम ना जाओ। पटकब छितराई जाबो साले हरामी। जाओ तो हम ना जाबे, जाओ। कुकुर सारे का मूड़े चढ़ा तो मूड़े में है सार हरामी। दबाई दे चला जाबो। जाओ यार तू हमरे घर से, बस हम ना जाबे। फट सारे नहीं कहे। हाँ, जाओ। दिखाई पड़ो सार हमरे घरे तो गोड़ा हथवा तूर दिया तहारा। हाँ, ठीक है ना, मुँह तो ना तोहरे हाँ, घरे। ना, सामने मारी यार, हम जाई था हाँ, अकेला। जाओ। जाओ सार, अब तू आज जान पाइबो। यह देखो नादा हल्दी कस परा है। आज के लड़के इतना बदतमीज होइ गए कि का बताई हाल। जइहा से आवा है, दिन भर रमचंगाई करत है। तनिक भर नादा हल्दी कौनो खेती बाड़ी नाहीं। ए चाचा, अनर्थ होइ गए। का होइ गए? अरे वो का बिलानदास, वो का दिल लगनी के यहाँ जाते रोज रोज मिले। हाँ? पता नहीं कौन है वैसे। हम का कल यहाँ लेके गए रहे सथवा है। सही रे? हमरे सथवा, हम वहीं बैठा है खटिया पर, अपना पता नहीं कहाँ सिवाने में लेके गए रहे। अब पैसा ऐसा खूब दिए थे, आईफोन, आईफोन दीन है का। जौन कहा रहे वही दिना, तो तू कहा रहे हो कि यह मतलब पैसा तब कहाँ से वो खेतवा कैंसिल भवा है। तब अब तू अब जान पायन हम। तू कहा रहे हो बेगम के ना पैसा लाए रहा, कुल का है? वह है पूरा ठोसी। हम खोले नहीं बेगवा बिया जाके हन भाई। अरे हमरे समन में कल यहाँ 20,000 दिहिस है और 10,000 फोन पे मारिस है और कहीं से आईफोन लेके काल आई। 20,000 नगद दिही थी? हाँ। हाय रे अब वो बाप। छोड़ो, अब वह फिर आए हमरे घरा। का राव चली, हम कहन हम ना जाबे, हम बर्बाद ना हुआ। बात में धोखा तो नहीं है ना? धोखा ना है, तो वही लागे जाओ, का लगा मिल के आओ चाहे। फोन के क्या हो? तो खेत वाला फोन करत है घड़ी घड़ी, ओका बयाना हम दे के भाग गए भाई। कैंसिल करे पड़ी। अब वो 1 रुपया दी है ये ना, पूरा वही चक्कर में मिटाए दे। अरे तो खैर ना आई है उनके लिए, बात इहो जान ले है। मारब कनपटिया बहिर कर दिया बुन्ना। चिरौजिया सार कहीं से बद हरामी है भाई, वही समन वही से लेके जाता है, थो पकड़वावत है बस। कौनो कुछ बोलते ना है। औ अपने मेहरुआ का अपने हाँ, समन वही हाँ। हाय रे बाप। कलिया कहा रहे हैं बिलानदास कि लेके हम जाई थे शहर। हाँ। 10 लाख ले लियो हमसे, 1 बीघा निकाल दिया। क्या कहा था? बिलानदास। बिलानदास का बाप दे के रहा बीघा। हाँ। बिगाड़ू जब तक जिंदा है, बीघा निकले हैं, और मुँह मोच मारे उनके लटाए। अब कहा रहे पता ना है। हम जाई थे यही लागे ओकरे घर। जाओ, जाओ तो। और चिरौजी तो मारे फपड़ी आग धाई दिया। मारे ओका सारे बल भर मारे, हाँ। कुछ बोला ना। चल बे तो हूँ कि ना जाबे? चली। अब जा ठीक है। चलो, चली। ब्लड प्रेशर बहुत तंग किया है हमें। हाँ, आए रहा कल यहाँ। तोहरे लगाए रहे? तो का, उनके सार का जरूरत कैसे पड़ा? का तोरा बिलान दसक भगाई दियो मार कहिया। बे, ओका जैसे कुत्ता मारे से भगाओ। अब भगाए ना हम। तब और कहे हमें कहाँ काम चल पाई भाई? हथवा पकड़ के लई जात रहा, हम कहन कि मार देब टूटी जा। देखी तो कोनो दाग तो नहीं पर गवा थे तोरे? तो कुछ नहीं भवा है। हाँ। हाँ, बाल्टिया उठाए रहा मारे खातिर। लेकिन एक बात बताई, का? घरा वरा में जब हम वल्लित बैठी थी, हाँ। हरदम तोहरे चेहरवा हमरे समनवा आवत है। सही में, हमहू जब सोई था घरा में ना, तब तोहरे चेहरवा आवत है। ना, तोहरे में तो ऐसे हजारों जन का आवत हुई ना। नहीं। हाँ। ना, जैसे तहार वह पेशा है। नहीं, नहीं। हाँ। वो का है ना, अब करके तुमसे प्यार होई गवा है। प्यार होई गया हमसे? हाँ। अरे बाप रे, तब तो बहुत बढ़िया। तो अपने मर्दा से बतुआनी रहा भड़ुआ से? हाँ, बतुआन तो रहा। हुआं जाए वाला? वहाँ? हाँ। हाँ, रतिया के बतियान रहन, तब कहत रहा कि नाई जाए दे है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे कौन वही ना, जब रतिया में आए रहन, हाँ। तब कितना मजा आए रहा ना? हाँ, वही दिनवा। तारा निकला रहा, कुल तमाम ये के ऊपर। अरे, तब वही दिना तो तब तुहन चाँद के पार ले गए ना। हाँ, तब का। हाँ। बहुत नीक लागत रहा। अरे, बहुत नीक लागत रहा। उ गनवा तो आ एक ठो ना कि हाँ, एक ठो आवा। हाँ, कौन में रहा? हमें याद ना है, लेकिन हाँ, ऐसे कुछ है कि चाँद के पार ले जात तू का ना? हाँ। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। अब जैसे 10 लखवा संवर कर लेना, हुआ निकर चले रोज रोज के नाई काम। या, देखो चाचा, या। का करत हो भैया ये तू? अरे, यार, चाची से बतुआ। वो चाची हुए कहाँ रहती रे? ये तो रही था। के मेहरारू होता है? चिरौजी कहीं और के कर? कहाँ है चिरौजी? चाची, खड़ी हो। हरामी साला। अरे, ये क्यों हो चिल्लाते ये बताओ सारे, ते मेहरारू हमरे लड़के के बाद वाला लाए रहा रे? तोहरे लड़का के बाद वाला ना तब काहे तोर मेहरारू हमरे काहे तोहरे परपंच के यार? वो लड़का का करे मेरे घर आवत है? का करे आवत है? चुप, चुप, भड़वा चुप। ये बताओ, हाँ। बिलानदास, तू इतना रुपया लेके आयो, यह करे पर लुटावे खातिर लायो रहा कि आपन धन बनावे खातिर लायो? सुनबो, चाची हुए हमार। मार चाची हुए? अब गिर जाबो पत्त से। तै का सारे रे? का रे कर? मने वो कौने एंगल से तोहे चाची देखात ही? चाची पदा मा लागत ही तो कौने पदा मा चाची लागत ही? आए रहन बतुआए। है का सारे लोग हो ना हम, जो ना हमार ना बात हो सार। चुप। मार झापड़ा मार इनके। गिर जाओ भाग से। हट ले। ए चाचा, ए, ज्यादा हो। ये का सारे के का? नहीं चाचा, हट जा, मर जा। हमें का? इज्जत से मार जो बिलान दास, और तू जिहे लागे चला जाओ परदेस। हम परदेस अब ना जाबे। ना जाबो, ना जाबो, ना जाबो परदेस। अब कुछ बोलो ना, बहुत हो जाए का, बताई दी था। अब एक बात जाने रहो, तू जवान पड़ गया हो ना, अब पटक के ही मारी तोहे हम, अघाई जाते हो तू। ए चाचा, ई बद हरामी नहीं। ए, चुप। हम कही कि चलो तो हमरे साथे ना जाओ, एकरे साथे चलो रजऊ, चलो। हाँ। अरे बाप। अब देखो चाचा से। पूरा मारी फुला झरा फुला। देखो चाचा, यहाँ पे यार। तो का काहे मारे थी साला? काहे सारी बलाई लावा? केका बलाई लावा? तू ही का? वो थोड़े बलाई लावा है। हम ही बलाई लेके हम बर्बाद होए थी यार सबका। ई साला बहुत हरामी है साला, पर कह रहा कि चलो तो सबसे नहीं। बड़ा हरामी तू हो। ए, हाँ। जाके अपने घरे नहीं डांटो, फटकारो, हमरे घरे ना चक्कर। भाग जाओ, तुरंत पर चढ़ के बखा। काहे चाचा मारत हो तू? ए, ना बड़ा लेके जाओ, हमारे घर है कि ना भैया? केस ग्राहक सारे? देखो चाचा, भड़ुआ, वो कहीं इसके ना। भड़ुआ है, भड़ुआ, ई साला भड़ुआ। चुप रहो पहले। हाँ। हाँ। पूरा धन हमरे लड़के लूट लूट खा लेता था। लड़का तार मजा ना मारी सी। मजा मारी सी? तब और खाओ। अरे तू साले कवन में थुकाल मरत हो? तोहरे लाज के ना है तनको। हमारी धंधा हो है। धंधा हुआ? हमारे मरद के ना तो धंधा ले जा, कोई अंते कराओ करो, मारे माँ कोठा बनाओ ना। ई तोरे बाप के हो घरा? बाप लेना जायो, बाप लेना जायो। ताई जल हो, यक्के फूट जाई, यक्के भूबुल। ताई का रे? पेट में। हाथ ना लगाओ चाची के, का बताई दीत है। हुआ खेत वाला फोन कर लियो सर, बताओ, लियो। हमसे का करे? तब का करे? लौड़ा हम बसवा जाबो बच्ची। बयान अब लौड़े गवा मिल के सब। अब पाए अब चली घरे चाची घूम आओ हमरे। अब देखो, सामान में देखो तो। कसम से बिलान दास, मार के अब तो फाट जाई तो नहीं एक फेंट में। एक बार जाने रहो, छोड़ सारे, हाथ छोड़। चपक जाई। हाथ छोड़। हाँ। सारन के लाज शर्म नहीं है, तो पैसे सब सारे धोई पी गए। क्या देखो, गोहर का लेके ही आग लगावे। बोरे भर रहा तू। तो ऐस करिया करिया ना है। या का ना बोलाओ। पर जा तू मेहरारू। नहीं कहूँ नहीं तो तोहरी इज्जतिया उतार ली थी हम। तोहरा हाँ। 1 मिनट नहीं लागी। ऐसे ना बोलो ना, हरामी ने 376 लगवाई दी। ये का सारे के, का सारे के मारो। हमें का मरबो भाई? हमें का मरबो? पैसा कमाई थे, हम पैसा चाहे जहाँ उड़ाई, क्यों से मांगे गए ना सारे ऐसे तो मने मन का करबो? कौनो सारे से पैसा मांगे गए ना? देखो, ऐसे करबो तू? कस करिया? हाँ। अब्बे का हम भैया खेत बारी ना ले पाए, बिलान दसो हमरा हरामी निकल गया साला। मारा सारे। ले जाओ बयाना साला, खा लियो। हाँ? बयाना गाड़ी में खोस लो, सब 20,000 बहुत जात है। ओ, 1 लाख, 1 लाख धरे हो? हाँ, जोन दिया ना? हाँ। वो बप्पक दे दियो। का करे कहिया? जाए अपन, इनसे हम ना मतलब है आपसे, हमसे। हाय रे बाप, 1 लाख तू का दिया रहा हो? अरे धरे रही चाची, धरे रही कि धरे रहो भाई। अब लांदा तू चीजें से हमारे घर चला चलो, ना ये अब हम तो हमारा रबी, एक बात जाने रहे हो, ये जानब के हम नहीं पैदा भय हमरे लड़का। काहे ले हाँ। जाते तब? अब देखो, देखो, छोड़ रे। अरे, मारो, मारो, खराब। ए, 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 बस, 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 बस। ए, भड़ो, तू सार। साले बोल के। तो मेहरुआ चल, साले, चल, चल, चल। काहे कूदा चल, चल। भाड़ रे? चल, बस। मुहा देखा चाचा, एकर मुहा। अरे, अब का बताई, ओकरे लाज गैरत नाई है, कुल धो धाई पी गवा सार। बानर घत के बैठा है। तू तो बोले ना सार। अब बिलांदा सुन लियो। का? सहूलियत की बात, आराम से बतवाइत है। आपन आदत हाँ। सुधार लियो। और बियाह शादी कइ दी, नाई तो हम खेतवा राह चलंतुक दे दिया बाय। एक बात जाने रहे हो, रह जाबो, इससे लौड़े तीन हो जाबो। खेतवा दे देबो हाँ, दूसरे? दे दिया बाय। तो हम ई का करें? बताओ, उ तो चिरौजिया बिल्कुल जान लियो, उ चोतबैधा है सार। भड़ुआ अपने है। भड़ुआ है। मेहरारू बल से उ खाली जियत खात है। तब? मेहरारू पाएगा सरियारी। उ ऐसे रास्ता बिगाड़ दी, जितना रुपया लायो है तू कमाए के, उ कमाबो आज तक, ई छिनरई चक्कर में आदमी के जानी कितना खेत बारी बेच खाएगी। ए ना हो तो पूरा और तू पैसा हमार नाक कटाए देबो। सम्मानित आदमी हम जाइत है जहाँ इज्जत मिलत है, और तोहार बढ़ोतरी होत है इलाका मा, गाँव गढ़ी मा, कि हाँ लड़का सरियारी है उनका, पैसा कमात है, अपने बाप महतारी की इज्जत करत है। का हो काका, का हाल है? बढ़िया है, का हाल है? का करे हो ब्लड प्रेशर? का करना, तोहरे पर खोपड़ी हमार सनकावट है, का बताई? कौन बात है, का हो? नहीं, रास्ता हम देखा नहीं, रास्ता में गड्ढा खोद दे हैं। का है? कहाँ गड्ढा खोद दे? या के चक्कर चिरौजिया घरिन का लेके चला का उगन मिलावे। अरे साहब, जिंदा हूँ, वही लग गया रहा का? हमारा लड़का तू ही खराब करे वाले हो, तू ही खराब करे वाले हो, साले हम मार दूंगा। हरामी को मारा जा, सारे का। भाग साले हमरे घर से, जा, जा, भाग, चल, चल, भाग। निकल साले, जूता निकाल। सुन, सुन लियो बतिया हमार दोस्त होए वो। ऐसे आओ, बताओ सारे, ऐसे आओ, बताओ। मैं तोका मारबो। मारब, जरूर मारब, ऐसे आओ। नहीं तो नंबर बताई। तब भाग सारे मेरे घर से, जा। फिर नहीं बोला था। हे बिलंदा, ते ऐसे आओ यार। अब का भाई, ऐसे तो नहीं आओ। चप्पल दे, जूता, फिर से मार। सुन पा यार। ए चाचा, रुको, ए चाचा, रुको, सुन ले दो। का सुन ले? मारा दे। आओ। हियाँ ला चप्पलो ने, कांटा गड़ जाई हमरे। कहाँ कांटा है? दियो, दियो, दियो। लाओ। का बात है, बताओ। बता दी काका। हाँ। तू यार, काले वाला बताओ। हाँ, बताओ। पकड़े। छोड़ सारे बोले के। छोड़ सारे, डर लागत हमरे बस। हाँ। हियाँ लाओ चप्पल दियो। बता दी काका, चिरौंजी मेहरारू हमसे फंसी रही। हाँ। तो एक दिन ये आए परदेस से कमाई के, हमसे कहिन कि यार कहूँ जुगाड़ उगाड़ लागे तो हम लेके चला गए। हाँ। बस ये तब से वो आपन घर बनाई ली। ये बताओ, हाँ। तू जानत हो कि कार्तिक के कुकुर घात, हाँ। लबर लबर ये परदेसिया सारे करत हैं। के कहा रहा तुम्हारे रास्ता बतावे? अरे तो रास्ता ना बताए, नाम खाली लई गए ना। तब बेजा तोहरे है ब्लड प्रेशर, एक बात कान खोल सुन लियो। का हम एक चक्कर पर तोहे लेके चला जाई और तू जान बूझ के हरदम कुआं कूदबो। हमरे ऊपर ना तुलना धके बताओ, भाग सारे, अपने हाथ भाग। छिड़ा भाग सारे, भाग। जा भाग हमरे घर से। हमरे मारे सार परपंच लक्कड़ लगावे। देख ले सार तोहका। जा। देख लिया, कौन लड़के धमकी देबो साले? भाग सारे, भाग, भाग, भाग। हाँ तो कहिया घर बसावा है ना? वो है बात है। हरामी साला। यस नाय मारे के चाही, जिगरी दोस्त रहा। दोस्त अपन कानी खोज ले अपने तू। रहाई दो, परपंच ना करो भैया, कसम खाई तब ना ही जाब। बस। अब अगर तू गयो बिलानदास, हाँ। तो खेत दूसरे के नामे हो जाई। ना ही जाब। बिगाड़ू लगा ले है फांसी, आपन दे दे है जान। हम काल जाइत परदेस। हाँ, बस। बस जावे। बस, बस, बस। हम काल परदेस जाइत। हाँ, जाओ, तो छुट्टी हो जाए बाबा। ठीक, हम जाइत, परपंच ना करो। और नंबर सम्बर अगर कोई हुई, तो काट दिहो। अब फोन कइके का बताइ दी थे कि आज से हमरे लगे तू कॉल ना करियो। हाँ, हाँ। फिट रही। हाँ, बताइ दी। कह दियो हमारे पप्पा शादी करे वाले हैं हमारे। हाँ, हम बताइ। हाँ। ठीक है। आहो तो नीक मेहरारू लाइब हम तुमका खत्ती। नाहीं चाचा, यहीं सामने फोन के को का गरियाव है। हाँ, गरियाओ हमरे सामने। यही मेरे कहाँ ठिकाना थे, काहे नहीं ठिकाना? तोहरे सामने। अरे तू के जाने का उपजाऊ कहो? जब अड़वा ना मानी तब गरियाई पाए। अड़वा ना मानी तब? हाँ, तब गरियाई। अरे बाप रे, सारे बैठ बताई कहूँ बियाह शादी नाहीं भो, क्यों का लइका गर्भवती तुम नहीं बता नहीं भो। फटकार दियो। का फटकार? कह दो हमारे पप्पा बियाह करे वाले हैं, हम तोहरे घरे ना आएंगे आप। सोच बात। ठीक है, मिला। हाँ। हैंड फ्री करें। हाँ, बढ़ाओ आवाज। हाँ। बढ़ाए तो हन यार। हेलो। हेलो। हाँ, दिल लगना। बिलान दास बोली। हाँ। अच्छा, हाँ, जान गए। ऐसा है ना, तू हमें बर्बाद करे डारे, तू बहुत बड़ी हरामिन हो। हाँ? तू कुकुरिन हो। उल्टवा से का बतुआत हो? तो काहे ना बतुआई भाई, तू कुकुरिन ही, हरामी हो, कुल ही तू। तोहरे घर भर ठीक आदमी ना आए। गरियावन में ऐसन मार मारब ना। अरे हम पटक देब, छितराए जाबो जो कहूँ अंचक पंचक करबो तो। ही हमरे पप्पा बैठा है भाई, जनते हुए ना आए रहे। हाँ, तोरे पप्पा का हम डराई थे का? अरे हम तुम्हें डराई थे कैसे का ना? मारी डार भाई के घर की तो जान लियो, छोटा लेके आई। अरे करियऊ आके तोरे घर ना तो गोड़वा घिर्रावत लेके जा। करिया हुआ तोर खानदान, तोर मौसी मौसा, तोर मामा मामी करिया हुआ है। करिया उरिया ने कहने तो मारी डारब। यही सारे चक्कर अरे हरामी, ये कुत्ता भाई। अब यह सुन लियो आज से। गाँव। आज से हम तोहरे वहीं ना आइब, हम तोहर ग्राहक ना बन पाई। बेका जाने रहो, फोन कट्टो। और जाए था परदेस हम, बता दिया। अरे तो बिलान दास याद रखो, जेली कहिया हवा खाए खातिर तैयार रहे हो। अरे हम घरा फूंक दिया, चिरौजी का मार डारब, एक बार जाने रहो, राड़ हो जाबो तू। चिरौजी के तो हाँ। हाथ नहीं लगा सकते हो, समझो? के अगर हमरे लड़का कौनो बात भवा, तो तू राड़ हो जाबो, पक्का बताई थे, जाने रहो, बेका सोच लियो, तब कुछ कहियो। हाँ, राम होई जाबू चली, लेकिन छोड़ब नहीं तो हम दोनों मिला कहिया। हम काल से ना आइबे, हाँ, हम जाई थे काल परदेस, तो तुहे जवन करे खो जौन जाओ कह लियो, जाओ। हाँ, तो मिलित बा तुहसे। मिलित का, धर, रख, रख, हरामी तू, रख। अब गरिया हाँ। भाई, बहुत बढ़िया काम देखो। हाँ, तो ऐसे चाहिए। तब और का, अब प्लान बनाई थे। हाँ। और सुबह हम निकल जाए, निकल 10 बजे तक। बस, कमरे ले जाके नहीं छोड़ गया। ये समझा। इनका शादी वादी जल्दी देख लियो कहूँ। अरे, वो चाहे करें, चाहे ना, ना। शादी वाले नाई लगाए हैं। हाँ। मगर हम सोचन, हाँ, 4 बीघा और बढ़ाई ली भाई। हाँ, दहेजवा और बढ़ा। क्या मतलब? ना तो उसे बतुआओ, फिर से जाई थे ना परदेस, हाँ, बतुआओ उससे। ठीक है, तब चलो, तब कहाँ जात हो ये घरी? जाओ, लेटो, बैठो घर में। जाए भाई, घर में जाओ। जाई थे घर में, वल्ला। हाँ, जाओ। जाए थे चाचा। अच्छा बप्पा, तब पाए लगी जाए थे, गोबरा वहीं खड़ा है। हाँ, टेमिया तो बहुत होन जात है, मगर बैठो, दो बात बताई दी तो है हम। ई का हो? ये नहीं हो साहब। ये नहीं हो? हाँ साहब, ये नहीं साहब, का बात? तोहरे सबके एफआईआर भय, तोहरे सबके नाम के। के किया बाप साहब? वाह, देखिए। हम करेन है। वो इतना गयो रहा, हमें साथ अरे, तू इतना बड़ा कुलच्छनी ही हो? कुलच्छनी नहीं है। जौन जौन कांडवा किहे हो, वो सब लिखाए है। काव किहेन साहब? काव किहे हो? बताओ, काव हमारे साथे बहुत गलत काम करिन है ये। साहब, ये आधी राती के हमरे घरे गए और हमें मार के हमें मेहरारू का जबरदस्ती कीन। इतना बड़ा झूठ ना बोलो, पैसा लिया। बैठ, जे झूठ बोलत हो। साहब, बात सुन लियो। बताओ। हमार लड़का होई। हाँ। हमार लड़का अबकी कमाए का आवा परदेस से 10 लाख रुपया। हाँ। और सारा पैसा ही खाए लिहिस। लूट लो। ऐसा कुछ ना आए है, ये झूठ बोलत है। वो झूठ बोलत ही, वो अपने मने खाइ ली बिना खवाए। ये बताओ, लड़की और लड़का क दोनों गलती होत है, मगर ज्यादातर लड़की की गलती होत है। लड़की की गलती होत है? साहब, तू सुना, साहब, सब पता है। करवावत रहे, धंधा करवावत रहे। धंधा करवा, दिमाग खराब है तोहर? हाँ? देखो, तो देखो, भड़ुआ के देखात है। अब्बन हम देखो, एक चुप रहो। सुन, सुन, पहले है, हमार बात सुन। बप्पा साहब, पियन दे। ले चल, उठा के बंद करके ढेर बकर बकर करबो तो। एका बताइ दीत है। साहब, देखो, तोरे मुँह को मेर बोला। हाँ, तब केस होई, बताओ। थाने पे चले के पड़ी, तोहन दुइ जन का बंद हो। बेइज्जत हो जाब साहब, बेइज्जत हो, बहुत बेइज्जत हो जाओ, चाहे जो वही लड़की के साथे तोहरे सब गलत किया हो। समाज में बहुत इज्जत है हमार। तब ना सोचो रहा। हमरे घरे जा जा साहब, हम धमकी केतना तुहें समझाओ रहे, हम माने नाहीं तू। लास्ट में तू बेइज्जत कराई दियो हम माए। तो हियाँ ना समझाओ, तब ना समझा पाओ रहा। हमरे घरे गए रहे दोनों जने, हमें मारिन, हमें आदमी के मारिन है। कहो। ना, ये सब साहब झूठ बोलत ही। झूठ बोलत ही? हाँ। अबे थाना चले तब झूठ सब निकल जाए, झूठ और सही का हो। कहते साहब कि हमरे बहुत पैसा है, देख ले जौन होई जौन। कितना पैसा है तोरे? पैसा साहब ना है ज्यादा, वैसे कमाई खाई था, पीओपी काम करी था, और कुछ ना है। और देखो साहब, मार वार के जात है, सीधा भागा जात है परदेस। देखो। ना साहब, हम परदेस जाई था, कमाई है, मेरे काम ना करब। चलो थाने पे चलो। अरे माफ कर दो साहब, रहाई दियो। माफ नाहीं होई, जुर्माना भरे के पड़ी भाई तुम्हें। तो कुछ उन्हों से पूछो। हमसे का पूछी है, हम तो बताए ना कुल। हमरे लगे कुछ है। आखिर ये बताओ। कौन प्रूफ है तोरे लगे? प्रूफ हमरो लगे बा, जबरदस्ती करे हो ना, तो वीडियो बनाए। का, का किहे हैं? है देखो, देखो जबरदस्ती करी न कौन मेर। देखो, अबे ने का करी? का देखी, लाज लागत है हमें देखत साहब। नाहीं लागत है। हाँ। दोनों जने चलो, हम मजा करो। तो हमार कौन बेजा है भाई? तोहार कौन बेजा? हाँ। वो तो कहा थी कि तू छेड़े हो। बदियम ए बप्पा, गोड़ा पकड़ लियो दिल लगनी। क्या गोड़ा पकड़? हम गोड़ पकड़े जाब साले, तुम्हें कहते हो तो जौन है? गोड़ ना पकड़ो, चलो। बड़ा सरियारी खाओ, निपटो जाओ तू ही, हम ना जाने। हैंडल कर लो भाई, ना फंसा। हाँ, जाओ गोड़ पकड़ो तू ही। चलिए, मेर ना होई, ठीक है? तब कौन? हाँ, तो 10 लाख जुर्माना भरे के पड़ी। अरे साहब, ये तो घूस हमसे मांगा था। हम घूस नहीं मांगे थे कि तो फिर जेल काटो। कहो, 10 लाख? हाँ, 10 लाख। 10 लाख थाने पे जाई, 1 लाख हमें चाहिए, तब व्यापार मान होई। अब जाओ, कमा के लाओ, दियो। यहू कह लेके जाओ साहब, नहीं तो। ना, तब जइहैं, ओमा कौनो शक नाहीं है। तब यही में ना हो सकत साहब, जैसे हमरे बप्पा के लिहा जाओ, हम छूट जाई। बप्पा कहे लिहा जा रे? बप्पा गलत काम की नहीं? अरे तू बूढ़ पुरानिया हो जाओ, हमार जिंदगी बाकी है भाई। नाहीं साहब, दोनों जने के लेके जाओ, दोनों हरामी हैं। तू तो वैसा रहो गई उनके साथ है, पता नहीं। देखो, जवन बात कह दी ना, करे। खाली तोहरे वजह से। पूरा जबरदस्ती कर रहे हैं, ये जा, जा कह रहे कि हमें लड़का तू उंगली ना लगाए पाइबो, चाहे जौन हमारा लड़का करी। ये बात नाहीं कही। हाँ, नाहीं कही नहीं। गरीब आदमी के सब सतावत है साहब। एक काम करो, हम बताई। मारे इज्जत ले लियो बिलान दास। 50,000 तू ले लियो। अरे नहीं, सारे का भगा जो हमरे मारे तब बताई। Oh no! 50,000? हाँ। ए साहेब, ना सुनबो तो हम एसपी, डीएम, मुख्यमंत्री हियाँ तक जाब अपने मेहरारू लेके। चलो थाने। नहीं साहब, कौनो मेरे 10 लाख ज्यादा बताओ तो बैठवा ले, सारे बहुत नकट्टा आदमी है, चलो गई हैं। तू बात जाबो। काम पा बैठा लियो। थोड़े समझ लियो से। पूछो। कुछ चाही? हाँ। 10 लाख रुपया हम्मे चाही, तब हम मानब साहब, ना तो नाहीं मानब। तै का करबे रे, ओका चाही तो का चाही? चाहे हम ली, चाहे हम ली, चाहे हमार मेहररुआ ली। ये कै बतिया है ना? ये बताओ, कौन हमार लड़कवा तोहरे मेहररुआ में से 10 लाख रुपए के सामान काट लावा भाई? हाँ, वही दे के हो ना। ऐसा है कि ज्यादा बात बढ़ाओ ना। काव काट लाए? वो काटे वाली चीज होए? अरे तो साहब, 10 लाख रुपए कौनो माने मतलब रखत है? हाँ। आज के डेट में 3 बीघा खेत मिल जाई। 3 बीघा मिल जाए चाहे 8 बीघा मिल जाए, वो काम हो दिखाई अब। बताओ हमें। अब का बताई, अब मजबूरी है, चाहे जौन कह लियो साहब। दे दी। तो का कहाँ दे दी, कहाँ धरे हन हम? ना मन है साहब, ले चलो ना। सब खेतवा वाला पैसा दे दी, का करबो? अब जेल होई तक। तुम्हें 10 लखवा उन्हें दिए के परी, 1 लाख हमें दिए। एक काम करो साहब, हाँ। इनके सारन के हम मुँह नाहीं देखा चाहित है। हाँ। भगाओ सारन के, 10 लाख काल लाइके दे दीत है। काल लाइके दे तो? हाँ, तोहरे सामने की बात है, काल ना दिए तो आयो जूता गिरफ्तार कर ले चलो। कहाँ मिलबो हमें? इनके घरे आए के इनके मुँह पा मार के 10 लाख जा। घरे हमरे ना आए। हम साहब का 11 दे देब, 10 तोहे दे दे हैं, एक अपना रख ले। हाँ, ठीक बा, दे दियो। भाग, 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 भाग। साहब, देख लियो। भाग। देख लियो। अब का देख ली तो पैसा दी था। ज्यादा बोलबो ना। अबहीं तू एक जवानी 10 लाख भूल जाई, जाने रहे हो। फिर से जाए कहीं एफआईआर जाओ, तोरे सब जाओ तो बताई, जाओ। ठीक है? जाओ, हमें 12 बजे तक पैसा मिल जाए चाहिए। जाओ, तोरे सब जाओ। चले। जब तोहार इतने जवानी चल रहा था, तो चोरी चुपकर नहीं कर पावत रहे? अरे साहब, हम समझावत समझावत हार गएन कि बियाह कइ ले, मगर ई सार आवा परदेस से अब की दूसरे कहे के हम बिल्कुल मारिस मिटाई दिहिस हम्मै। और का कही हाल? एको चक्कर बतइबो तो नहीं कि थनवा कि हाँ, ऐसे ऐसे है साहब। अब का करी साहब, अब बाज गए तब का करी अब? बताया तो इतना भरे के पड़े। खेतवा वाला पैसा जाए तो बैंक को निकाल के साहब का दे दिया। अब जाओ निकाल लाओ, दे दियो, चाहे जाओ तू धंसा है, हम नाई बाझान, हम हो चला जा, घर द्वार छोड़ फोन करो हमें, ठीक है? जा, बहुत अघाई गन तू से अब। तू धरे हो तो 2 लाख तू ही दे दियो। कहाँ धरे? छापित है। तो हुआँ सइडिया बंद हो जाए कमवा। सइडिया पैडिया जाओ अपने गाड़ी खोज लो, हम सइडिया पैडिया नाई बाझान भाई। अब हमार बहुत माथा गरम है, अब हम घर छोड़ चला जाबे। एक बार जाने रहो तू, जा अपन कमाओ, घर द्वार ले लियो, अपन रहो तू। हम जाई था बैंक के अब। हाँ।